हे बड़की जीजी, कौनो गौनई ओनई सुनाओ हो। राम जाने जब से घसिया काट के आई, इतना थका लागत बा, इतना गोड़वा ओड़वा पिरात बाटे। जीजी, हमार गौनैया सुनाए के कुछ थकवा उतार दे हमार जीजी हो। अरे जा दखिनहिया भतरा काटा घुघटारा, मने गाना सुने थका उतरत है रे। अरे ललका जीजी, हमार गनवा सुन के ना थकवा उतरत है, जानू कि नाई? ए बड़की जीजी, जब ऐसे बात है, गाना सुन के इनके थका उतरत है, तो गाय दे हमारे जीजी, गाय दे गाना। नाई बड़की जीजी, जो रीलिया में नाई चला बा शॉर्ट गनवा, उहे गनवा गावे बा जीजी हो। अरे ठीक बा दादा, गाय देत है, काहे इतना तड़पत है? कि सैया जाड़ा में, कि सैया जाड़ा में गौना करैती, रजाई लेखा काम आईती। हो रजऊ जाड़ा में गौना करौती, रजाई लेखा काम आईती। आंगे आंगे देहिया टूटता, मकरी के लावा जैसन फूटता, पिया के अजोरा में मोरे सैया सुताला तनी कोरा में, हमरे रजऊ सुताला तनी कोरा में। अरे हमारे जिज्जी कहत है, धीरे धीरे थकवा उतरत अब हमारे जिज्जी हो। हो मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? काहे ला सिंगार हम करिए बलमवा, रह के बजब घूंघट तान के। राजा ब्लैक तोहर दाढ़ी हो, लेला करजवा के काढ़ी हो। अरे ललका, तोहू का गाना गा रे बहिनी। मन में जो तोहरा सवार रही राजा जी, त पातली कमरिया जिंदगी भर रही राजा जी, त पातली कमरिया जिंदगी भर रही राजा जी। अरे दखिनहिया, तुहू गा बहिनी कौनो गाना। ह पिया तू तू की बोली ना बोला करो, मुझे माय डियर my dear बोला करो। अरे मछरी के जैसा तड़फ जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मन कहे लोढ़ा से कूच दी लोला, ई कूच दी लोला, भतार मिलल भोला, लहर लुटे टोला। अच्छा ये ललकी दखिनहिया, हमरे सब गएन तीन बोझ घुमकौआ घास काट के लइके आने ही गन्ना में, इतना धूप में, इतना गर्मी में है। ई नाई कहीं कि ले चली पनिये दे दी एक लोटा। और कहाँ गई रे, देखात नाई है घरा वरा में, कहाँ गई दुनू माई? हम कुआरे में गलती तो कइले बानी, हम कुआरे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेरी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। ओ हम तो जात हई भतीजे के बियाहे में, कि लहंगा लेब राही में ना। ओ हम तो जात हई भतीजे के बियाहे में, लहंगा लेब राही में ना। का रे ई ललकी, कवन माई लोग हुआ रे? हमरा दुआरिया का गवा खड़ी है, हमरा घर का गवा आई, कवन माई हुआ रे? अरे बड़की जिज्जी, पता नाई हो, हम नाई जाते कवन भतरा काटिन हुआ है। अरे हमार बड़की जिज्जी, छिनार लागत है, छिनार। अरे ये ललकी, कहूँ बुढ़िया और नंदिया तो नाई है, दोनों भतरा काटिन? लागत तो बा, ई बरवा पाक पाक देखत है, किस बाना बा, ई बुढ़िया के बरवा लागत बाटे। और चल चल गरियावा जाई ना, अब अपने आप बताएगा जो होई बुढ़िया टुढ़िया, चल। अरे ई कवन भतार काटी हो रिया, हमरा घर के समनवा बैग सैग लेके खड़ी बाटे हैं, कवन हुए? हे लोला लाल कनानी, भतरा काटे मच्छर मारवा बिटिया, तोर बुढ़िया होए रे भतरा काटी, तोर नंदिया हुए, देखात रही बाटे का? इही जवनिया में केस नहीं बिलगात बाटे। हे बूढ़ा हे, कहाँ जात हो इतना सज सवर के दुनो जनी है, कहाँ जात है यू? जात है अपने भतीजे के बियाहे में, और कहाँ जात है लोला लाल कनानी लोग? हे बूढ़ा टूढ़ा हे का, कहू नइहरे जाते भतीजे के बियाहे में, केसे पूछू बूढ़ा? हमरा सबसे कोटुआ पूछू कि पतोहिया रे, दुश्मनवा रे, हम जात हई नइहरे, हमरे भतीजे के बियाह परा बा, अक्का बार पूछ के जात हई बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचा। ये लोला लाल के नानी, दसवा के माई हो, तू हमार माई हो कि हमार सास हो, तुमसे पूछ के जाई भतरा काटा हो। अब इन्हें घर के ना मालकिन हम हुए, ठीक बाटे, केहू के ऑर्डर से हम नाई जाब भतार काटा हो। काहे भतीजे के बियाह में या कहूँ भी जाए थे, तब तो तुमसे पूछ के जाए थे, तब नाई जाए दिया तू, आ? अब काहे तू जात हो? हम नाई जाए दिया, बूढ़ा चाहे जवन होइ जाए, हमरे सब नाई जाए दिया अब। सुन ले बूढ़ा, नैहरा फैहरा नाई जाए बड़ा, ठीक बाटे, चुपचाप मार के चला घर में बैठा है। नैहरे जइहैं, बड़ी नैहर वाली भे हई। हाँ बुढ़ंचो, नैहरा फैहरा नाई जाए बाटे, जानू कि नाई? मने हमरा तीनों जनी इतना धूप में गन्ना में घास काटत रहे, मार पसीना के भीज गए ना। हम कहन कि हो सका बुढ़ंची या नंदिया कौनो एक लोटा पानी लेके अइहैं, लेकिन कौनो ना अइहैं, सजत संवरत हैं, ई सब भतारे के यहाँ जात हैं, ई सब गौने जाती हमार दूनों माई। हे घुघटारा मच्छर मारवा के बिटिया, ज्यादा जवनिया चलत बाटे, अब जवनिया हुआ काट लेब, हाँ। हे बुढ़ंचो, ओकर जवनिया काटे से पहिले ना अपन जवनिया रोक ले, हाँ। नहीं तो हमरा तीनों जने ना जैसे घसिया रेत के आए ना, वैसे तोहर जवनिया रेत देब, हाँ। बुढ़ंचो, आपको सेकंड नहीं लागी, नहीं चुपचाप मार के भीतर जा। नैहरे जइहैं, दुलहिन बन के जइहैं, भतार काटो। हे भौजी, हे, काहे हमर अम्मा गरियात हो, हैं? हमार अम्मा काहे गरियात हो? तो ऐसे तोरा मन बढ़ाई गया हो? अरे भैया लोग ना, भैया लोग तोरा सबका मन बढ़ के रहे हैं, मेहर मौगा हैं भैया लोग। अरे तोहर सास हो भतार काटो लोग, तोहर सास हो, थोड़ा कदर करो, कदर। हे नंदिया भतरा काटो, अगर सास के इतना कदर करे होतू ना, तो ये नैहर में नाई रहतू, माई हो, देसवा का माई। कैसन सास हो और कैसन कदर है, ई बुढ़िया टुढ़िया हमार कभो कदर करे बा हमरे सबके? जब से यह एकरे घरे आए ना, तब से हमार नसीब फूट गए। काम करत करत बुढ़िया टुढ़िया कभो नाई नाम किहिस कि हमार पतोहिया काम करत, कभो नाई। घर घर चुगली किहिस भतरा काटे, घर घर चुगली करिस। और जैसे हमरा सबके नैहरे जाए के हुआ था, या शादी बियाह या रक्षाबंधन में, तैसे ही भतरा काटी विघ्न डाला था, तैसे तैसे जहरवा घोल दिया था। जाए ना दिया, तैसे तड़फा था हमार करे, जैसे रुआ रुआ रह जाए थे। तब आज हम ये कैसे जाए दिया बे? आज रहो ऐसे रुआ रुआ रही है, देखिए कैसे जइहैं। कहत तो है बूढ़ा, नैहरे वैहरे नाई जाए बाटे। हाँ, अगर आपन इज्जत पानी चाहा तो चुपचाप मार के भीतर चल जा, नाई तीनों मिली यस कूटब, यस कूटब ना कि नैहरे भतीजे के बियाह में जाए लायक नाई छोड़ब बूढ़ा हो। ठीक बाटे माई लोग, नाई जाब नैहरे, जैसे कहबू घर के मलकिन वैसे करब बहिनी, का करब? ई बूढ़ पुरनिया पे हाथ गोड़ टूट जाए तो जल्दी जुड़बो नाई करी, तो ऐसे बहिनी बच के रही, बच के रही। भैया बाबू लोग, ई जैसे ना तीनों मिली कहूँ जइहैं ना, तैसे झट से हमरे सब निकलती अब, हाँ। अब बहिन नाटक करती, नाटक की नाई जाब। चल चटकीला बहिनी, चल घरा में चल, नाई जावा जाई नैहरे, का करब? हमार भैया बाबू रोए रोए बिलखिहैं और का हुई। तो भैया बाबू लोग, अगर मेरा वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो चैनल को जाकर सब्सक्राइब करें। ऐसे ही रोज आपको मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास लेके आएंगे।